हे रुका हो, हे साहूकार, रुका, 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 रोक दियो, रोक दियो मोटरसाइकिलिया। ठीक बाटे सर जी। बिना बताए ऐसा जात रहे हो, मने कहे रहन रुक जाओ, हम आइत बाटे, लेकिन माने हो नाई नहीं काका। का करी मोटका बहिनी, जाई अब घरे जाई, अब जानत बाटी ना तोहरे घरे आए इतना टाइम लगी गए, आ वहाँ लइका परिका परेशान हिन परेशान। हाँ, नाही तौ। ये सर, चला, चला, हमहू के चले के बाटे, हमहू के अपने घरे जाए के बाटे। नहीं जानत नाही हो, वैसे भी दिन भर ड्यूटी पर रहो, रातियो के ना घरे जाओ, तो जानत नाही बाटे हो। ठीक बाटे मोटका बहिनी, हमरा चलित है, चलित, ठीक है, ख्याल रखे आपन। और हाँ, जौन गुड़ियावा बाटी बहिनी, वसे तनिको बच के रहो, नहीं मूड़ उड़ फोड़ दी मारी के। टेंशन ना ले, दिलक बहुत साफ बाटी। बस ओका कान का भय बाटे, हमरे मर्द के लाइन मारत ही। अरे टेंशन लिए वाली बतिया बाटे, देखे रही कैसे हमसे गुगुआन रही, देखे रही हो, मने ई वर्दिया ओकर नकली लागत रहा, नकली का, नकली पुलिस वाले हुआ। हम तो एक परत से डेराई गए रहन, वसे डेराए, कहन एक नंबर के साइको ही, एक नंबर का। अरे सर, एक नंबर का साइको नहीं, उ दुई नंबर का साइको रही है, नहीं तो। ठीक बाटे मोटका बहिनी, अब हमार ड्यूटी खल्लास होइ गया बाटे, जाए के बाटे घरे, साहूकार के भी अपने घरे जाके हमें छोड़ दी हमरे घरे, फिर अपने घरे जइहैं। ठीक, हमरे चलित है ना, चलित है हमरे। अच्छा ठीक बाटे, जा चाहत तो नहीं रोकब, इतना देर से रहबो तो कियो यहीं, ई जरा मिठाई रखे हैं, ले जाए के लड़कनन के दे दियो, खाई ली है, खाए। हे इंस्पेक्टर साहब, मना ना किहो मना, लड़कनन का तो मन कहत होई मिठाई उठाई खाई के। अरे काम ना गति, तब की तोरे की हम मिठाई लेके गए रहन, वनन के मुँहे लग गए रहा। अब की लेके जाओ तो फिर मनिहैं नाई, दोबारा खत्म होई, दोबारा मंगिहैं, दोबारा। फिर तोहरे हाथे के मिठाई स्पेशल हुआ तो स्पेशल के बनाइयो नहीं पावत है, मेन बात है। कौनो बात नहीं, हम बनाई देबो, खाए के मन कही लड़कनन के, कहियो लेके लड़कनन के घुमाई जाए हमरे की है, आय? ये सर, सर हो, ले ले मिठाइया, ले ले, चलो, जाई, जानत नाई हो, अबियर होई जाई, अबियर। नहीं तो हम पुलिस बनी के गुंडन के कूटी थे, हमार मेहरारू हमारे घरे कूट धरिया, कूट। ला बहिनी, लाओ दई दे, जा कहते हैं, तो लाओ दई दिए। ठीक है मोटका बहिनी, तो अब जाओ तू ना, जाओ, हमरे जाइत बाटा। हाँ, ठीक बाटे, ठीक है, जाओ, आराम से चला जाओ आप सब, परेशान कई दिहन आप सब के हम। नाही, नाही, तू नाही परेशान कियो है। हाँ, ई कह सकित बाटे, तोहरे मन नहीं देख के, गुड़िया के देख के हम परेशान जरूर होई गए रहन। मन नहीं दिनों रात बान्हे रहे जो मनई, तब कम बाटे, तब। ठीक बाटे, उनके बतिया करब बेकार है। अब बहिन तू जाओ, जाओ। ठीक बाटे, नमस्ते इंस्पेक्टर साहब। हाँ, हाँ, नमस्ते, नमस्ते। होई गा सर जी कि औरो कुछ बाकी बाटे? नहीं, नहीं, अब कुछ नहीं बाकी बाटे, तू स्टार्ट करो गड़िया और चला जाए हमारी, स्टार्ट करो। चलो, मजा मजा ना चलो, तनी कस के चलो, कस के। जानियो घरे पहुँचे जरूरी बाटे। अरे रुक जाओ, रुक जाओ, हे इंस्पेक्टर साहब, कहाँ जात बाटे हो दादा, कहाँ जात बाटे हो? रुका तो हमार बतिया ता सुनो मर्दे। ए इंस्पेक्टर साहब, हे, ई तो सरासर बेईमानी है, नाइंसाफी है। इंस्पेक्टर साहब, अब की अच्छा करिस दादा। हे इंस्पेक्टर साहब, ऐसन काहे करत है इंस्पेक्टर साहब? काहे करत है ऐसन? मने ऐसे तू झूरा रेहन जात बाटे। हमरे बिटिया के लता पता की है, अता पता कुछ चला कि नाई? का इंस्पेक्टर साहब, तोहरे लड़िका परिका नाई हईन? तू दरदिया एक ठो बाप, एक ठो महतारी के नाई समझ सकत है। ए बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सब चैनल का सब्सक्राइब कइ दियो, वीडियो का लाइक कइ दियो, और हाँ, वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर कर। उ का है ना, हमरे सर जी का लड़के हईन, आओ, हमरे सर जी का लड़का बड़ा नीक हईन, ना केहू जबान लड़ाउतीन, आ ना केहू पटीदारी करत हईन, बड़ा नीक नीक लड़के हईन, पढ़े में भी होशियार हईन, आ सबके अदब से इज्जत से बोलत हईन। लेकिन चुप हो जाओ साहूकार, चुप हो जाओ, नहीं इनके लोग जनिए कि इनके लोगन के बिटिया से मिल के आए हैं ना हमरे। का भा इंस्पेक्टर साहब, का भा, कुछ पता चला कि नाई हमरे बिटियावा का? चला कुछ पता? हे इंस्पेक्टर साहब, हे इंस्पेक्टर साहब, एक ठो बापे के दर्द समझो इंस्पेक्टर साहब। ना रोवा हो, ना रोवा, काहे रोवत है दोनों जनी, हैं? टेंशन ना लियो, तोहर बिटियावा जल्दिए घरे आई जाई, जल्दिए। हाँ, हमरे ढूंढब, तोरे बिटिया ढूंढब, टेंशन ना लियो। लेकिन इंस्पेक्टर साहब, हमरे बिटियावा का कहिया ढूंढबा, कहिया? तू तो बड़ा निश्चिंत लागत है हो। देखा, हम सरकारी आदमी होई, हमें एक्कै काम नाई रहत बाटे। तोहरे बिटियावा जैसे हैरान बाटे, वैसे कई बिटिया हैरान है, कई लड़के हैरान हईन। तो खाली तोहरे बिटियावा के जब ढूंढब, तो और महतारी बाप ऐसे रोइहें तोहरे घतन, तो नीक लागी तोहरे लोगन का, नीक लागी? लेकिन इंस्पेक्टर साहब। लेकिन वकिन कुछ नहीं हो बहिनी, तोहरे लोग परेशान ना हो, तोहर बिटियावा आज से बिहान भरे में सही सलामत घरे आई जाई, सही सलामत। ई मोटका बहिनी के गारंटी बाटे। लेकिन मोटका बहिनी काहे गारंटी लिए लागी? गारंटी तो तहरे लोगन के लिए चाही, सरकारी आदमी तोहरे लोग हो कि मोटका बहिनी। देखव, सरकारी वर्दी का ना फायदा गलत ना उठायव, नहीं जानत ना हमरा पहुँचान बाटे, हमरा पहुँच बाटे ऊपर ऊपर। देखव तू सरकारी आदमी से देखव पंगा ना लिहव, नहीं तो भले तहार पहुँच होई ऊपर ऊपर, धाँय से गिरबव नीचे धाँय से, जान्या। मने हमार सर बोलत हईं, तोहरे बिटिया का ढूँढ़ आई, तोहर बिटिया सही सलामत आज से बिहान भरे में आई जाई, त मान लियो बतिया, मान लियो ना, दादागिरी करबाओ, दादागिरी करबाओ। सुने बाटे नहीं से तोहर बिटिया वो दादागिरी करत रही, दादागिरी, तबे कौनो किडनैप किया हुई। ऐसन ना बोलो, हमरे गुड़िया के बाऊ कहे की मतलबिया नाई रहा इंस्पेक्टर साहब, मतलबवा नाई रहा। ए इंस्पेक्टर साहब, ये का होत है दादा, का होत है? ए इंस्पेक्टर साहब, बिना हमरे बिटियावा के ढूँढ़े, बिना हमरे पतोहिया के ढूँढ़े, कहाँ जात है इंस्पेक्टर साहब, कहाँ जात है? तू हमरे बताए जाबे कहाँ जाइत बाटे, आय? देखा ही है, हे बड़के इंस्पेक्टर साहब, तुमसे हमरा बोलित बाटे। अरे एक ठो माई दादा के दर्द समझे इंस्पेक्टर साहब, ढूँढ़ जे इनके लोगन के बिटियावा के, तब जाओ कहूँ। देखो, हमें तो अता पता मालूम नाई बाटे। और जहाँ तक रहा इनके बिटिया के ढूँढ़े के बात बोलेन, तब आज से बिहान भरे में आई जइहैं, घर आई जइहैं, टेंशन ना लियो। लेकिन तोहरे लोग तो दादागिरी पे उतरि आए हो, दादागिरी पे। हम कहत नाई रहन, ए सर, हम कहत नाई रहन, जैसे बिटियावा है दादागिरी करत है, वैसे महतरिया बपवा है, अब वैसा खड़ूस ससुइया बाटी हो इंस्पेक्टर साहब। हाँ, हाँ, साहूकार, तू सही है कहत रही हो। मने देखत नाई हो, बहत है भले बुलक्कवा, लेकिन एतना गुर्रई से बतुआत हईं जैसे शेर गुर्राए। हे बहिनी, हे बहिनी, गुड़िया के अम्मा, गुड़िया के पापा, ना रोवा, ना रोवा, का तइन जवा से बिहान भर हम ढूँढ़ दिया बा, ता ढूँढ़ दिया गुड़िया का, काहे तोरे लोग परेशान होते हो? ना रोवा, तनिकम ना रोवा। हाँ, हाँ, सही कहत हई, ना रोवा, ना रोवा, तनिकम ना रोवा। जब रोइबा ना, त जानत नाई बाटे, बहुत बुरी बात बाटे, रोइब धोइब। हाँ, नाही त। पुलिस हो कि पुलिस है कही तुम? हाँ, नाही त मने देखा ही है, मने हमरा पतोहिया के ढूँढ़ी नाही त 20 लाख रुपया दियक परी किडनैपरवा का। हम कुल सुनित बाटे, काहे कि हमार कनवा तेज बाटे। तू जौन मेर के बतिया करत हयू ना, पुलिस होई, पुलिस हम जेल में डारी के और तुहसे चक्की पिसवा सकित बाटे, बूढ़ा टूढ़ा। सुन लिया इंस्पेक्टर साहब, सुन लिया। नहीं तो का तू हमरे सर का बहिरा वहिरा समझे बाटू का? बहुत तेज सुनत बाटी हमार सर, जानियो। माफ कियो, गलती होइ गया, गलती। नहीं बोले करे हम, मुँह से जद्द बद निकरी गा, काहे के हमार पतोहिया गुम बाटी, गुम। अच्छा ठीक है, ठीक है, तोरे लोगन के दर्दिया हम समझित बाटे। ठीक है, आज से बिहान भरे में वेट करो, तोहरे लोग इंतजार करो, तोहर बिटिया आई जाई घरे, आई जाई, जानियो। हे इंस्पेक्टर साहब, देखो जवन कहे हैं, दिल पे ना लिहो बतिया हमार, दिल पे ना लिहो। लेकिन इंस्पेक्टर साहब, एक ठो बाप होई, अक्के औलाद बाटी हमरे, अगर वका हम हेरब नाई त का करब ये इंस्पेक्टर साहब, का करब? टेंशन ना लियो, समझित है, समझित है, कुल समझित है, हमहू बाप होई, खाली तू ही नाई बाप हुआ। ठीक बाटे, ठीक है, कौनो बात नहीं है, जाओ, जाओ आराम करब, जाओ खाओ पियब, अब चैन से रहो, चैन से। हाँ नाही त बिटिया आई जाई तोहार घरा, हमन के गारंटी बाटे। जीजी आओ, ई का होत बा जीजी? का होत बाटे का? देखत नाई हो का होत बाटे? अरे हमार बड़की जीजी, ई देखा बूढ़ा के, आ इनके दोनों जने के, इनके लोगन से मदद मांगत हिन, मदद का? कौनो फायदा वायदा नाई बाटे। जब तक हमरे नाई चाहत, तब तक गुड़ियावा नाई घरे आई। लेकिन जीजी बहुत होई गया खेला, एमा गुड़ियावा का गलती बाटे? अरे किडनैप करे के रहा तो बड़े जने किडनैप करे के रहा, जब दुल्हवे नाई तो बियाहवे नाई। हाँ, हमार नानी, हाँ, दुल्हवे नाई तो बियाहवे नाई, ना तो दुल्हन किडनैप किए ही बड़की जीजी, कि दुल्हनिया नाई तब बियाह नाई। हाँ, बियाहवे चौपट होई जाए। ए नाही तो, इनके लोग बहुत नौटंकी गड़त हिन। देखो, फिर से ड्रामा नौटंकी चालू है इनके लोगन के, चालू। ठीक बाटे, जा, जा, तोरे लोग आराम करा, हमहू जाइत बाटे। चला साहूकार, चला। नहीं, कहाँ चला गयो हे इंस्पेक्टर साहब, कहाँ चला गयो इंस्पेक्टर साहब हो? हे आवो हे, लौटि आवो इंस्पेक्टर साहब, हमरे बिटिया का बचाई लियो। कौनो फायदा नहीं बाटे ये गुड़िया के पापा, कौनो फायदा नहीं बाटे। इंस्पेक्टर साहब तो निकल गई पतली गली से, अब हमरा ही के ढूंढे परी बिटियावा का, हमरा ही। जल्दी से जल्दी हमरे बिटिया का ढूंढ के लाओ, नहीं जानत नहीं हो, जानत नहीं हम तबाह होई जब तबाह। अरे दादा, तबाह तो हम होई जब हम, जब गुड़ियावा नहीं मिली। 50 लाख, 50 लाख के मामला बाटे बहिनी लोग, भैया लोग, एक फूटी कौड़ी नहीं मिली अगर गुड़ियावा चली जाई।